श्रीगणेशाष्टकम् एकदन्तम् महाकायम् तप्तकञ्चनसन्निभम् लम्बोदरम् विशालाक्षम् वन्देकम् गणनायकम् मौञ्जीकृष्णाजिनधरम् नागयज्ञोपवीतिनम् बालेन्दुशकलम् मौळौ वन्देकम् गणनायकम् चित्ररत्न विचित्राङ्गम् चित्रमाला विभूषितम् कामरूपधरम् देवम् वन्देकम् गणनायकम् गजवक्त्रम् सुरश्रेष्ठम् कर्णचामरभूषितम् पाशाङ्कुशधरम् देवम् वन्देकम् गणनायकम् मूषिकोत्तममारुह्य देवासुरमहाकवे योद्धुकामम् महावीर्यम् वन्देकम् गणनायकम् यक्षकिन्नरगन्धर्वसिद्ध्यविद्याधरैः सदा स्तूयमानम् महाबाहुम् वन्देकम् गणनायकम् अम्बिकाहृदयानन्दम् माद्रिविपरिवेष्टितम् भक्तप्रियम् मदोन्मत्तम् वन्देकम् गणनायकम् सर्वविघ्नहरम् देवम् सर्वविघ्नविवर्जितम् सर्वसिद्धिप्रदातारम् वन्देकम् गणनायकम् गणाष्टकमिदम् पुण्यम् यः पठेत् सततम् नरः सिद्ध्यन्ति सर्वकार्याणि विद्यावान् धनवान् भवेत्।